अब हमार बुढ़ौती आइ गवा, अब हमसे कुछ काम धंधा होइ नाहीं पावत है। पतोहे हमार दुइ ठू ही, अबहीं तक हम घर सम्हारत रहेन, चाहे जौन सामान लाए के घटत खंगात रहा, हमार पतोहे हमसे बतावत रही, हम लाए के पूरा करत रहेन, सभे खात पियत रहेन। अब बहिनी अपने नाहीं उठ बैठ पाइत हन, एक तो शरीर हमार भारी है, अब का करी, घर के कैसे चलाई घर हम? अब ऐसन कुछ करी, अब अपने पतोहन के यहाँ घर के चाबी दइ दी तिजोरी के, और पतोहन का मलकाना दइ दी। हाँ, अब का करी, अब उमर आइ गवा, बुजुर्ग होइ गयन, अब तीरथ बरथ कइ ली, कुछ दान पुण्य कइ ली, अब यही घर गिरस्ती में ना बाझी। अब एक बात नाहीं समझ पाइत है कि छोटकी पतोहे के मलकाना दी कि बड़की पतोहे के मलकाना दी, यही नाहीं जान पाइत है। लाओ अपने दुनो पतोहन का गोहराई और देखी का कुल कहत है, कुल के का राय है, तब जेका मलकाना दइ दिए, आपन सही सही सम्हारे। हाँ बहिनी, का करी, अब हमरे बस के कुछ नाहीं है, अब हम ना कइ पाइबे, हमार मरे जुआ आइ गवा है। तब अब हमें कुछ तीरथ बरथ कइ ली, टहर घूम ली, घर से फुर्सत लइ ली। हाँ, अब हमार पतोहे देखे भाले घर दुआर। हाँ बहिनी, बहुत परेशानी होइ गवा। लाओ गोहराई दोनों पतोहिया। अरे बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया, अरे कहाँ ही रे दोनों मिला, हियाँ आवो। का हो अम्मा, का करे गोहरावत हो? अरे दुलहिन, छोटकी पतोहिया कहाँ ही? नाहीं देखात ही। अरे वहू गोहराव, कुछ काम है। कौन काम है अम्मा? हम ही अकेले बताए दियो, कौनो काम है तो। अकेले बतावे लायक नाहीं है, दोनों जनी आओ तब बताई। ठीक है अम्मा, गोहराई थन। अरे छोटकी, अरे छोटी देवरानी, ये अम्मा बुलावत ही। गोहरान है अम्मा, आवत ही। का हो अम्मा? अरे कौन गलती होइगा दोनों जन का बुलाई हो? कौन सजा देबो अम्मा? का करे बुलाई हो? हमार तो जियरा बहुत कस के धकधकाए लागा। अरे नाही दुलहिन, डराओ ना। अरे गलती कुछ नाहीं भवा है। तब का करे अम्मा दोनों जन का गोहराई है? कुछ ना कुछ तो जरूरे भवा है, तब्बे गोहराई है। दुलहिन ई कहित है कि अब हमार बुढ़ौती आइ गवा, अब हम घर के संभाल ना पइबे जिम्मेदारी। तब ऐसन करो, दोनों जन के अब में से एक जनी जिम्मेदारी उठाए लियो, अपन जिम्मेदारी घर के देखो। हमार बुढ़ौती आइ गवा, अब हम ना घर चलाए पइबे। आपन तोहरे सबे घर चलावो, घटे खंगे जवन सामान लइके आवो। हाँ, ईमान धर्मे से निबाहो, घर चलावो। अब हम्मे छुट्टी दियो, हमहू टहरी घूमी, तनी हम तीरथ यात्रा कइ ली, कुछ दान पुण्य कइ ली। ई घर गिरस्ती में जिंदगी हमार बीत गवा, अब मरे के वखत आइ गवा, तब कुछ टहर घूम ली, कुछ दान पुण्य कइ ली, वह हमरे साथे जाई। ई घर गिरस्ती हमरे साथे ना जाई, यही खातिर तुम्हें दू जन का बुलायन है। अरे अम्मा, तब दोनों जन के कवन? अरे पहले हम बड़ी हन, पहले हम आयन है, तो घर के जिम्मेदारी सब हमहिन का तो हुआ था, हमहिन जिम्मेदारी उठाइबे। हे बड़की जिज्जी, जौने साल तू आई हो, ओकरे तीसरे महीने में हमहू आयन है, हमरो फर्ज बा, तोहरे अधिकार नाई है, हमरो है, हमहू घर के जिम्मेदारी उठाइबे, तुहिन अकेले ना आए। अरे ई का कहा थी छोटकी? ई तो बड़ी बड़कवा के हुआ था जिम्मेदारी ना, तू छोट हो तो छोट खान रहा, बड़ी खान बने ना कोशिश करो। ई सब घर के जिम्मेदारी हमार बद है। तोहार बद कैसे है? जौने साल में आई होई के तीसरे महीने में हमहू चली आयन है, तब तोहारे अकेले होत है? हमरो तो हुआ था, हमहू करी धरतन हमरो हुआ था। हम ना अकेले तोहे मलकिन बने देब, हमहू मलकिन रहबे। अब देखा थी अम्मा एक छोटकी के, अरे हम बड़ी बड़कवा हन, पहले हमारा तो फर्जिया बनत है, ये छोट ही इनके फर्जिया बनत है। अब अम्मा तुहिन बताओ, जौन तू कहा वही ठीक है। अच्छा, दोनों जनी झगड़ा ना करो, हम दोनों जन के परीक्षा लेबे, तब जे परीक्षा में पास हुअबो, तेही का घर के मलकाना देबे। अरे दुलहिया, अब ठीक कही थन? हाँ अम्मा, बहुत बढ़िया कहा थी। परीक्षा ले लो, जे परीक्षा में पास हुई, तेका मलकिन बनाओ। लेकिन अम्मा, परीक्षा लेबो कैसे? ऊ सब जिम्मेदारी हमरे ऊपर सौंप दियो, ओकर टेंशन ना करो। ठीक है अम्मा, परीक्षा लियो और का, देखो परीक्षा में के पास हुआ था। ऐसन है बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन, दोनों जनी सुन लियो। एक दिन के मलकाना बड़ी बहू लिया है, एक दिन के मलकाना छोटी बहू लिया है। अब जे जैसे करिहैं, उनका ही वही पास फेल होइ जइहो। जे अच्छे से जिम्मेदारी निभाबो, जे जिंदगी भर मलकिन रहबो, और जे अच्छे से निभाबो ना घर द्वार के जिम्मेदारी, ते मलकिन ना रहबो। जाओ, आज पहिला मलकिन बनाएन है बड़ी बहू का, पहले बड़ी ही तो पहले मलकाना तुहिन लियो। आज मलकाना 24 घंटा के लिए तोहरे पास मलकाना है। अरे अम्मा, हम तो वह हाँ, तब ठीक है, लेव तिजोरी के चाबी। अब आज तू मलकिन ही 24 घंटा के लिए। अब फिर ओकरे बाद में छोटी बहू 24 घंटा के लिए मलकिन है। एक एक दिन के दोनों जनी मलकिन ही। ओकरे बाद में रिजल्ट जौन आई, वही में के सबका हम फैसला करबे। जाओ, सबके यही परीक्षा है। ठीक है अम्मा, बहुत बढ़िया है। अब जाओ, अच्छे से आपन जिम्मेदारी निभाओ, आपन आपन फर्ज निभाओ, जाओ अपन काम करो। अरे वाह, अब तो भैया हम मलकिन होइ गएन एक रोज के, का बात है। अरे अब हमार मर्द ना जिंदगिया भर बीता जात है उनके, वह कोहड़ा लौकी बेचत बोवत। अब कोहड़ा लौकी बेचे बोवे ना दिया पाए, अब हम तो मलकिन होइ गएन है। अब जाए हम तिजोरी के चाबी लेके, अब पूरा तिजोरी के पैसा निकाल के अपने बक्सा में धई के ताला मार देबे। जेतना घर के अनाज है, बनिया बोलाए के सब बेच देबे। और जेतना जेवर, गहना, कपड़ा लत्ता है, सब अपने घर में धई के ताला मार देबे, एक्कौ ना पइहैं। अब एक दिन के तो मलकिन हन, आज हमार मलकाना चाहे है, जस मेर मन कहे तस मेर करबे। अब काल छोटका मलकाना रहे, तब उनके जहाँ से ना होई, जहाँ से लेके हैं, कई के खवइहैं। आपन मलकाना एक्कै दिन के मिला है, तो कम से कम धई लेबे, जिंदगी भर बैठ के खाबे। इतना तो हमरे पास आमदनी हमरे बूढ़ा धरे हैं। जाए फिर कुल धई लेब जेवर गहना। अरे बहिनी, हमार बूढ़ा अपनो जेवरिया धरे हैं, हमरो सबके जेवरिया धरे हैं, अपने सासो के जेवरिया धरे हैं। अरे दुई छवई तो जेवर हमार बूढ़ा धरे हैं। और मारे रुपया, मारे रुपया के बुआरा भरे हैं हमार बूढ़ा। धई लेबे तो पूरा जिंदगी बैठ के खाबे, ऐसे में काम करे के जरूरत ही ना पड़े। अब जाए थे नहीं जून से कुल ढोए ढोए अपने घर में धई लेब, आज हम मलकिन हन। चली बहिनी, कहूँ जाए टहर घूमे आई, बैठे बैठे गोड़ पिराए लागा। हाँ, अब घर के जिम्मेदारी छुट्टी मिला, जाए टहरे घूमी। जानत हो, घर में लगवाना डीसीटीवी कैमरा। अब दोनों जन के परीक्षा ही कैमरा से ले, अब देखी थे कैसे की मेर करत ही। अब जेका मलकिन बनाए, वैसे थोड़ी ना मलकिन बनाए देवे। चुप्पे में लगाए देने, कोई जनता ही नहीं डीसीटीवी कैमरा। अपन मुहिम देख के सबके फैसला करब हम। का करी, हम बुढ़ाए गएन है, हमरे मुड़क बरवा और पाक गवा है, लेकिन बुद्धिया हमार सबसे तेजे चलत है, दिमाग हमार बहुत तेज चलत है। यही से नहीं घर में डीसीटीवी कैमरा लगवाए दिहन है कि अपन देखी कैसे के का करत है, अपन वही देख के सबके फैसला करबे। का करी बूढ़ा बेचारा पतोहिया शिकारी निकरी गे। का करी बूढ़ा बेचारा पतोहिया शिकारी निकरी गे। बूढ़ा बैठी हुकुम चलावै पतोहिया शिकारी निकरी गे। बूढ़ा बैठी पानी मांगे, खटिया पे बैठी पानी मांगे। अरे पतोहिया दिया ना पानी, शिकारी निकरी गे। का करई बूढ़ा बेचारा पतोहिया शिकारी निकरी गे। का करई बूढ़ा बेचारा पतोहिया शिकारी निकरी गे। अरे बहिनी, आज तो हमरे मारे खुशी के कुछ भी गिनगाते ना है, इतना हम खुशी हैं। अरे हम एक दिन के तो मलकिन होई गएन, का बात है, पूरे घर के मलकिन होई गएन। अब जाई थन हाली हाली पूरा तिजोरी के खाली कई देब, सब सामान धई उठाई लेबै, एक्को दाना राखब ना, सब अनाज बनिया बलाए के बेच लेबै, कुछ न राखब घर में। एक दिन के तो हम मलकिन हन, अतना कुल धई लेबै कि पूरा जिंदगी आराम से खाबै। अरे, ये हमार मर्दा पता नहीं कहाँ चला गए, हे थन मिलते ही नहीं है। अरे, वही नास कटऊ नहीं के जिंदगी भर दूसरे की बेगारिन करिहे, कौनो हुसराई चतुराई है ही ना उनके पास। वह कोहड़ा लौकी बोइन, वह बेचिन गाँव गाँव, वह जाइन और कुछ नहीं जानिन। हाँ, नहीं तो अब नाई कहा था, लाओ मौका मिला है, हाली हाली कुल धई उठाए ले। अब जैसे 24 घंटा पूर हो, जैसे चाबी बूढ़ा ले ले है घर का। अब काल छोटकी के मलकाना रहे तो कुछ मिलबे ना करी। आज लाओ कुल धई उठाए ले। अब नास कटवा के जाने कहाँ घूमा तो कहूँ कोहड़ा लौकी बेचे गई हुई और का। अरे मलकिन, आज बड़ी खुशी नजर आवत हू, का बात है आज? आज गोलगप्पा पाए हू का? अरे नास कटऊ नहीं के, तू इतना चतुर हो गया तब का रहा? इतना चतुराई तोहरे पास है ये नहीं, वह कोहड़ा लौकी बेचे जाने और का बेचे जाने। अरे आज हम एक दिन के मलकिन हन, 24 घंटा के। तिजोरी के चाबी हमरे पास है। चलो कुल सा सामान धई उठाई लिया जाए, पूरा जिंदगी बैठ के खावा जाए। अब काल तो छोटकी के मलकाना हो जाए तो कुछ मिलबे ना। अरे मालकिन होइ गइस। अरे ऊ कैसे रे, ते मालकिन कैसे होइ गइस? अम्मा हमार तोका चबिया दई दिहिन? हाँ, हाँ हो, तब का। सही, तोहार अम्मा हमें चबिया दई दिहिन ही। कहत ही अब पुरनिया होइ गए, अब हमसे नाई घर संभाल मिलत है। तब हमें दिहिन ही 24 घंटा के लिए मलकाना। अब काल 24 घंटा के लिए मलकाना छोटके के दिया है। तब जेकर रिजल्ट जैसे आई उन्हें मलकाना दिया है बनाई है। तो ई मलकाना हमें मिला है ना, कुल ढाई उठाई ली पूरा जिंदगी खाए भरे। अब पता नाई फिर मौका मिले कि ना मिले, तो कम से कम ढाई उठाई लिया जाए, कुल यहाँ पैसा कौड़ी अनाज पानी बनिया बनाई के बेच लिया जाए घर के, तब आराम से खावा जाए पूरा जिंदगी, कुछ काम धंधा करे के ना पड़े। अरे तब मने कुल अनाज पानी बेच लेबे तो खाबे का रे, हाँ? अरे तब हम आज के लिए तो मालकिन है ना, कहूँ रोजे के लिए। अब काल छोटकी मालकिन रही तो अपन जहाँ से मना हुई तहाँ से लेके अइबे करी, खवइबे करी, हमसे का मतलब है? हमें सबका तो जौन मिले हाथे आए वह तो छोड़ो ना, ऐसन मौका फिर मिली ना, बूढ़ा दोबारा फिर मालकिन दिया है ना हमें बनाई कहीं है। तो ला कुल पैसा कौड़ी ढाई उठाए लीन जाए। तहार अम्मा तो एक छवनी, दुई छवनी सबके चीज बटोरे धरे ही। सात पुरखा अपन के धरे ही कुली हो, हमार सबके बटोरे ही। तमामन कुल गगरा, बर्तन, लोटा, थरिया, तमामन बाल्टी भरा है, पूरा चलिया भरा है एकदम से नी बर्तन से नी। और तमामन कपड़ा लत्ता है, तो उठा उठा अपने घर मा धइ लियो। बनिया बलाए के अनाज पानी सब बेच लियो और रुपया पैसा अपने घर मा धइ के ताला मार दियो। आपन काल मलकिन रही है, जहाँ से मना होई तहाँ से लेबे करिहैं। एतना कुल धइ लिया जाए कि जिंदगिया भर बैठ के खावा जाए, कोनो काम करे जरूरत ही ना पड़े। हाँ रे मलकिनिया, सही कहत हस। अरे हमें तो रोजे रोज वह कोहड़ा लौकी बेचित है, कहूँ 100-50 रुपया मिलत है, उतने में यहाँ कहाँ से निभा है, कहाँ इतना महंगाई जमाना आइ गवा है। तो आपन धइ लिया जाए, आराम से बैठ के खावा जाए। और ना यही पानी बुनी के बरसत मा भागे के परत है, बेचे, घर घर बेचे के परत है। तो इससे बढ़िया धरे रहा जाए, कुल से बढ़िया आज मौका मिला है, छोड़ो ना, चलो हाली हाली धइ उठाई लीन जाए कुलियों, नहीं तो एक 24 घंटा बीत जाई, तब छोटकी के मलकाना होइ जाई, तब फिर कुछ ना हाथे आई। चलो हाली हाली करा जाए दोनों जनी। हाँ, हाँ, चलो, चलो, हाली हाली सब काम कर लीन जाए। हाँ, नहीं तो अब 24 घंटा हो जाए तो छोटकी मलकाना हो जाए, तो हमार सब कुछ छूट जाए। सब यही टीवी सीसी कैमरा में देखी थन, केतना हमार बड़की पतोह लायकदार ही, देखत ही, केतना सब बातचीत करत ही दोनों प्राणी, सब सामान गए हैं धरे उठावे, धरे उठावे दियो। अब्बे सबके मस्तिया ढेर करी थन, बनिया बलाए के बेचे दियो, जब इनके मलकाना खतम होई, तब हम टीवी सीवी कैमरा देखाए, पहले देखो जाए के बनिया घर से सब सामान लेके आई हैं, सब सामान धरी हैं। इनके धनो जाई, धर्मो जाई, बेइज्जती होई जाई, कुलिहों कुछ पइबो न करी हैं। हम यहाँ वैसे ही जाना कि यस तस मियर हन। हम टीवी सीसी कैमरा घर मा लगवाने हैं, पता ही ना कि घर मा का होत है, का ना। हम सब यहीं बैठे बैठे सब देखी थन।